भाई, हम 10 दाएं कोला करित ने। 10 दाएं कहाँ रे, 12 दाएं। अच्छा, हाँ, हाँ, दुइ दाएं जो अरे, तो का करबा, ये हगबा ना, कतौ ये बिटिये किहाँ, कतौ वो बिटिये किहाँ, कतौ वो बिटिये किहाँ। राशन लेके आइल बानी बनवउली बीपीएल, राशन लेके आइल बाटी कार्ड बनवउली बीपीएल, गेहूं काटब ना करउले बाड़ी राजा फेसियल, गेहूं काटब ना करउले बाड़ी राजा फेसियल। नई नौहर कनिया अइनी, अवते नौकरनिया बननी, जननी ना पियावा के प्यार हो। पियवा से एक बात याद आइल, हे देखा, चच्चा कहत रहा राशन मिलत हा, 3 दिन के कोटेदार कहले से कि राशन मिलत हा। ई पता न कहाँ घूमत हवन, समझी ना तो सारा सारा दिन एनकर कहाँ गुजरत हा। उहे जाए के का बोल जाला नहरी में, आ कत्तो पोखरी पोखरा में हमेशा कत्तो गुल्ली डंडा खेलल करे, कत्तो मैच खेल। इतना समय बीती जात है, इतना नजदीक गाड़न का रे, का ताई गजगजात बाटे? का बहुत गजगजात का है? राशन मिलत है 4-5 दिन के, तोहर कुछ पता है? अरे तो राशन मिले तो आए, राशन भियान आए, परा हुआ है, इतना तेज घाम भा बाटे, ससुर कवा के कपार फाटत बाटे, ये घामे में के जाए तो नहीं घामो उहे खाली तुहे नहरिया में जाए के और का बोल जाए नदियवा किनरवा खाली गुल्ली डंडा खेले, मैच खेले में तोरे ना घाम लगत है, इहाँ तुहे लुक लगत है, खाली 10 मिनट का रास्ता हउवे, जाए के कोटेदार आल है ना, कहीं गए ना, आज तीसरा दिन होत है। अच्छा, लेता बोरी ओरी जाए लेता है, बड़ी समस्या बाटे। क्या कहले हैं? एक ओरी चलावत, एक ओरी सरवा नाध दे मेहरारू हमार। जा राशन लेता, राशन लेके आवत, हे हाउ हाउ, तामा झामा दुनिया के बताए। मंतर पढ़ल मत कल करा हमरे सामने, जाने। पियरकी बोरिया देखा, मूस थोड़ा सा कटले रहा है, देखा साइकिलिया में बच के ओदइया कट गेला। आई हो मैया को हो, सज्जे इतना एक मुट्ठा गेहूं हो, कह दे कि झार ना गए तो से। अरे तब की ना रसनवा लियाए रहे तो ओका झारे ना, ओइसे ओइम छोड़ दे होबे, तोर ओइसे आधा फुहरपन वाला कमवई रहत है। देख ला, ये फाड़ देल। हाँ, चला ऐसे दा, ऐसे लेके जात है। एमा हम 10 किलो गेहूं ले लिया, ओमन चावल ले लिया। ठीक है, ठीक है। हाँ, लेके आया फट दे। हाँ, तब लोग गोरू कोई पानी कई डारू, हम जात बाटे। पानी ना तनी साफ सफाई घरे कई दी। लेके आवा फट दे राशन, अब फट दे गेहूं वहूं बनाई, काहे कि आज खुशी के दिन हमरे लिए हो गए। ससुर कवा गए, 4 घंटा त कोटेदार बैठाए रह गए, साला नंबर पे नंबर लाग बाटे। चलता ही राशन मिले बा, अपने सबको माल मिले बा, बिटियो को मिले होए। चलता ही सारे चाप बकरा, मुर्गा सोरगा जौन बनाइए खास, उतना दोस्त घींचे है, अब भूख लाग बा। एक बकरा क्या? और मिठाइयो ना ले है रे, जा चूतिए बना दे। थोड़ा सा रुको, अब टिफिन उफिन होए ना, कदियो में गठिया के बांध एकदम, हाँ, है ये चावल राजू, बैठ सारे, बैठ। चल। खा लिए जाए। हेलो, हाँ बाबू, पालागी। बस एक आशीर्वाद देला, खुश रहा। अरे, अच्छा ठीक है, तू आवा, हम तनी चदरा उदरा बिछाई। अच्छा ठीक है। अरे हमार बाबू और हमार कक्का भैया आवत हैं। अरे बाप रे। नैहर में मंगली भैया भतीजवा, ससुरा में लहुरा देवरवा। ऐसन बर तू दिहाए छठी माई, सजल रहे सेनुरवा। हमार भाई और हमार कक्का उक्का सलामत रहे, दुनियादारी भाड़ में जाए। ई बतावा नदी गाड़ू कक्का के गाल हम एक दू बोरा राशन आने, मीठा हो ना घर में पनिया कौनो चीज की पिए तोले बाऊ बहकौले रहबे में। ला, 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 हमार बाबू आवत हन, हमार भैया आवत हन। एनहू लोगन आवन, समय लगावत हन, अबले खाने आइ गेली, आइ गेली, आवे के चाही ने तुरंते। ई होइ गेल बहुत बढ़िया, फूल वाला बिछा देली, बाबू अइहन, ओकर बाद लेकिन आज बाबू से पूरी शिकायत करब, जैसे जैसे घूमत हउवन ना, कोलिया छेड़िया कतो कहाँ, कतो कहाँ, हम कुल बाबू से कहब देखे। तब तक हम यहीं पे बैठल रही। जल्दी। अरे, ये सारे कहे, तोका कहे रहे। अरे, का बाबू? ब्रेक कसाई ले घंसी। ब्रेक ये ना कसे रहे ने। ए। बैठा, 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 बैठा। कैसन भैया, तो चड्ढवा चली अइले? अरे, गुल्ली डंडा खेलत रहे, काका के ना चले, बिटिया खिया थम का। अरे राम राम। बहुत बढ़िया करे भैया, ऐसे आवे के चाहिए। का भल बाबू, करिहइयाँ का होइ गए? अरे, अब हचका इतना बार रोड ना सही बिया, खड़ंजई बिया। और ठीक ठाक है? पानी वानी लियावा। पानी कौन चीज के दे, गुड़ भैया ना हो। छेना वाला बर्फी पीरो भेल ले आउ रख के बना। उठा, उठा लिया ले भैया। अरे, करे? तोहार क्या है ससुर? का मुड़िया धक चापत बाटा? करे, हंडिलियम टांगे रहे ना, कह रहे रखा तो चला गए रज पेशाब करे, का भा मिठवा? हमारा तो सबके लग रहा है, मुड़िया हरिये के लिए कोनो लग चला गए ने। गिर गई मिठाई, दो कोनो लग चला गए। मिठाई गिर गया, लिया आवत ही पानी। 550 रुपये किलो रहा। तोहार का सथवा लेहे जात ना। हाँ। मिठवा ना पैसवा बच गए, आ जाएंगे। अब राशन में पानी आए हो, कुछ खा पी जाए। नमस्ते। नमस्ते। बकलोल जैसे नमस्ते हर करत है कि निनिया में ताकत निनिया बा। बड़ा बाउर ले रे, तू जाए। बड़ा बढ़िया हुआ यार, कक्का। अच्छा नहीं है, ये कैसे ना चला? बनावत है। ला बाबू, ए! ले भैया। हाँ? अरे तोहास पूछत है। का बा? कैसे चला? साइकिल से। अरे, वो तो हम जानत है, का बतिये रहे, अबे तो राजू 15 दिन ना बीते रहा, आए रहे, हाँ? वो बिटिया इसमें गई है। काका, पानी पी ले। अरे, तो राजू महीनों में तीन दाएं आ जात है। हाँ, एक महीने में 4 हफ्ता होल ना, 4 दिन, चार दाएं आवे के चाहे। का भा, सब ठीक बा? हाँ, हाँ, बहुत ठीक बा। ये समस्या तो हाँ साहब, आटा और कुल माल ठीक ही बा। अच्छा, का काला है? कुछ ना कहे। तू सबसे बड़ी समस्या, तू 4 घंटा का राशन आने गए, अब इनके राशन लेके बतिया तू। ए, राशन मिलत का? मिलत है रो? आज अच्छा ही बतावा। यार का तकलीफ ला दे है नहीं राशन। सूंघत रहा का राशन मिलत बस? सूंघत ना रे यार, ये वैसे मिले का? नहीं, तब की जात यार, आ ले आए रहे राशन, जैसे राशन ले घरे पहुँचे, वैसे पहुँच गया दोनों जने बाप बेटा। ओकरे बाद जब साला चाउर और गोहूँ राशन खतम ना हो, तब लगाया ना है। चला, का बात अब होत रहा है। पता न सूंघत रहा, जैसे राशन अच्छे लेके ज्यादा दिन न रहा, 1.5 महीने रहा बस। हाँ, 1.5-2 महीने। काहे बात 1.5 महीना, कम से कम साल भर रह जा, अच्छा लगाला। चला, ठीक बा, यही रहबे करे, का करे, घरे जाइए, यहाँ रहा है। अच्छा, ई बतावा, अरे, बहुत औता, पहले सुना, बहुत अड़छैली बोवत है। तोहार बहनिया वाले राखी बाने, राखी बाना तो बड़े जइया राखी 4 दिन पहले, साल भर रही, का कर रहा है ये लेके? अरे, तो बहिन तो रहे तो ठीक, ए का दुनू जने चलावत है। हमार दोस्त हवन, हमार बाप भैया है। का कहे, 1 साल रहा गाँव देश का कहे, 1.5 साल रहा गाँव देश तेल लेवे जाए, कल के हमार देखा था का? 1 साल रहा तो गाँव देश का कहे, कम कम 1.5 साल रहे तो ठीक रहे ना, गाँव देश का पिए कहा था। हाँ, पिए। छेद बना लिए रे का? अरे राजू, वो सुजानगंज के रसगुल्ला लियाए रहे। हाँ। अब एनी साव का मिर्ती। अरे लियाए जैसे तख्तवा धरे ना। हाँ। अब हम चला गए कपड़ा निकारे। अब ये नहु खाना बनवत रहे, ध्यान ना देन। और उहे जान ले तबला के पता न कोई करिए कुकुर एक आए, और घाप पर दुनू मुँहा डार दे। वैसे धरे है रसगुल्लो वो मिर्तियो। तब जाए दे हाथ पानी। लेत आए। पिए पानी हमसे, पिए। अरे कुल इनाज जुठारे रे, खाली मुँहे डारे रे। देखत है, अब साँझ होत बा, जा रच के बाजारे सजारे मछरी मुर्गा लेके आवा। कुछ। अब बकरा लेके हमार बाबू रही है। छेनवा न खाबा? सिर्फ वो ले आया बस। छेनवा ज्यादा मीठे ना खाए ज्यादा। मीठे खाए शुगर होत है। अरे यार, हमरे तोहका कुछ पता बा? का भा? आचार संहिता लाग बा। तुहूँ राजू बहकावत है। अरे चुनाव होत बा, देखत है सांसदी के। चुनाव होत, लेकिन अब कलिये हमरे और ये दू जने के उल्टा रहन। कलिया पे हरिया रे, देखे तू खुली रहन दुकानिये। और का? आ सूचना जारी वैसे में ठीक है, ओको कुल बंद बा। और बकरा ओकरा कटब बंद होई गे बाटे। ओ मुर्गा कटत हो कक्का? कि नहीं? तो और का? बकरा। मुर्गा और अब बात ई हमरे सबको नियम ना निकरा बा। अच्छा, का घरा से एकदम मन बने के चलत है, पेटवा धोए के कहीं चलत बाटे, बिटिया के यहाँ गाड़ी सब बिटिया दिमाग खा चाल लाई लेके आया। ए, आवे लागे थे, दिन भर में 10 दाएं कोला करित ने। 10 दाईं कहाँ रे, 12 दाईं। अच्छा, हाँ, हाँ, दुइ दाईं। अरे, तो का करबा, ये हगबा ना, कतौ ए बिटिये किहाँ, कतौ ओ बिटिये किहाँ, कतौ ओ बिटिये किहाँ। दुनू बाप बेटवा हाथ धोए है, पेट धोए है। कहो राजू, हफ्ता में चार चार ओर खात बाटा, मसाला तेल खावत। हफ्ता में 2 दिन खाली बिटियन किहाँ जाइत है, बस। अबे तोहे कमाई लाग बा। इनका बताओ हो, अपने ओरी खाओ जौन बा, एक महीने में जात, बतावा, एक महीने में एक दिन जात हो। अब इनका का हमसे हफ्ता में 2 दिन आवत है, इतना दिन दिन में। 7 दिन मतलब महीना ज्यादा होत है कि हफ्ता? हफ्तन बा। हफ्ता थोड़ा ई बताओ पहिले, तोरे करेजा साफ लोड़े लगल, हमरे का बजे नैहरे का अगर केहू आ जाला, काहे तोर भभाला? बहुत बड़ा अजगर लोड़ता है। छुछमाछर है, छुछमाछर जेकर कहा से। भुलाइ गेला का रतिया कूटल का? अपने अथुआ में रहा, समझ में आयल कि फालतू हमरे बाबू भैया के बोलबा ना तो फिर बेजाहे रखल। हाँ, तो बस भाई, उ है कि डराई बिया ना, खाली वही डर बाटे। रह भैया, रह। तब बहिनी भेज कुछ जा लिया मैंने। का तो बकरा ले ले आए 1.5 किलो, आधा किलो बाऊ खाई लिहे, आधा किलो बच्ची, और आधा किलो में तू और हम, फिर तोर माई भी खाई लिहे। ना है, आधा किलो ना खाए, कम कम 3 पाव खाए बस, आधा किलो ना खाए। उ लोग काटे बाटे। पचौनी चौनी मिली ले ले। हाँ, लेकिन यही वो ओकरे बकरवा के पगलान कुकुर काट लेहे रहा। हमार बाबू भैया का होई? एक काम करा। कहो कक्का, तो कौनो दिक्कत ना है, पगलान कुकुर काटे रहा, जहाँ से काटे रहा, काट फेंक बकरा दिए रहा। ओकरा देखा, गर्मी में ज्यादा खाए ना, वो मुर्गा अरे सस्ता देत बो, लेत आए गड़ियल खाक हो। मुर्गा ले आए ना, बकरा रहा है। मुर्गा में बढ़िया स्वाद आवत है। का बकरो ना ठीक होत? बकरवा अब छोड़त है ने, कम, अब शाकाहारी बनवाई है, ई नाते आए गए, हम कहे चली अब। तो शाकाहारी बन जते, एक काम करा जाना, आलू पूड़ी बनवाई दे, ना तो आलू कौरवाई दे। 5-6 साल बाद बनब शाकाहारी है भाई। तब जा मुर्गा उर्गा लेके आवा भाई। जल्दी जा, बस 5 हो जाए। ए भैया, एक काम कर, हाँ? चल, चल घर में रहो, इनका मंगावत मन करी मंगइहैं, ना मंगावत मन का हम मंगाए ले खुदे। देखी के रोका मन करे, बगले पड़ोसी आ रहे, तो का मूड़ी मसक दे और का बहुत तेज बहने, अब तो जरन होए लगी। चला बाबू, चला, चला इनके जरा। हाँ, राजू खूँट है, बैठे बाटे, भूख लाग बा, इतना दूर साइकिल खींचे, एक पीछे लग गिरा सरवा। अरे तो राजू खाए घर से ना चला, डगरिये में कतौ बाजार। सरपताए कुल परत, हुचवाना ही परत है। अरे तो बजरिये परी रहे घनश्यामपुर। परी रही तो। अरे वो 10-20 ठे समोसा चाप लिए होता। समोसा, ऊ देखो नुकसान कर, समोसा ही ना तो खाए ना, बाजारू चीज कम। जा तो बाबू, का एक पिए रहे? वह आलू कौरद, आलू कौरद बहुत भुखान है, खाए ले तब लग जात है, देखत है मुर्गा उर्गा मिले तो लेके आई। खाली अगर हमरे नैहर देख ले, इनके ढेर माथा लगा रहा। अच्छा, ना जाओ, पनीर जाते ले आवा। घर में बिटियो चढ़ा बढ़ा देते, बन का खून के जाते लेके के। और हो गवाही है? अरे ठीक बा, हम बहुत परेशान है। हाँ, देते। एक काम करता है। हाँ। चला जातन घरे। अब इतना नहीं, तब की गाय आए रहा राजू, तबो दुनू परानी में एक हफ्ता झगड़ा फनी रही। और फिर ये आई है, फिर झगड़ा करवाई देबा तू। कौन झगड़ा हम करात हैं? पड़ोसी है, पड़ोसी है। पेट लेके चला आउबा खाली। कहो राजू, अब बुढ़ाई जाए, ज्यादा ना, तीने चार पाव खाब, ज्यादा ना खाब। काम करा, तो चला, तुहू आलू कौरी जात खाए ले, और जात है देखी थे, अगर पुलो पे मिले तो लेके आई थे, और ना मिले तो माल ठीक ही रहा। चला तब रख जा, जा, जा आराम कर।